जब देखा तब राम राम। अरे हमरो नमवा जपल करा, माला, माला, माला। का रे? तै कैसन भागा चला आवत है पछवा पछवा? लेड़ियायल। भुअर भुअर बार रे होरी लवा के भुअर भुअर। हेलो, अरे बहिन, तनकी जोर से बोलल करत जा ना, तो हमका सुनात उनात कुछु हइये ना। कनवा से तनकी में धीम सुनीला ना। आ सुनत हऊ, हमरे पतोहिया के ना बिटिया भइल बा, आ एको बेरी फोन नाय करिस। हाँ बहिनी, सोचे रहे इतना दिन के बाद भइल बा, आ हमरो मान ला, हमने मार डांट के, गरिया फरिया के भेज दे, कबो बाल बच्चे जल्दी नाय होत रहन। वहीं गइन तो भगवान एक दिन देखाई देन, फोनवा ही करे भुलाई गइन, एकदम बिसराई दीन सास ससुर के। अरे तनके हम फैशनी बाड़ी तो एकर का मतलब, भुलवाई दे? हाँ बहिनी, तनी अपने बुढ़ऊ से अथी कहे कि तनकी भले ना फोनवा कर सका से, चला हमन का पद यह बनल कि चली देख आई, नहीं तो वही के मंगवाई लेही। हाँ बहिनी, अब का वहीं रही इतना दिन का, एक महीना होइ गया लड़कवा भाई, लावा मंगवाई लेही ओका। अपने बुढ़ऊ से तनी बतियाई लेही। हाँ बहिनी, फोनवा रखा। चली बुढ़ऊ से कही कि मंगाए ले पतोहिया के, रही त लड़का खेलावे ले बनाए के देही। आँख घुबुन नाई काम करत बा रोटी पोवे खातिर। पतोह बा, आई पोई खियाई, हम ओकर लड़का बच्चा मीजब घसब, का करे के बा? चली कही बुढ़ऊ से। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाए विधि राखे राम। का हो बुढ़ऊ, जब देखा तब राम राम। अरे हमरो नमवा जपल करा, माला, माला, माला। तुहू गजबै हऊ, तोहार कवन नमवा जपी? ई कहत है ना, टंटराट है। हाँ। कहत है ना कि पतोहिया के बिटिया भइल बा, फोन आए रहल ह। अरे जौन बिहवा करवाए रहीन, उहे फोनवा करे रहनी ह। तब? कहत है कि एक महीना हो गल ओकरे बिटिया भए, फोन ओन नाई कइके सनेसा देहेस त कौनो बात ना भाई, अपन पतोह बा, अपन पोती भइल बा, बोलाई लेता, लिया अउता जाइके। आज इतना साल बाद बुलाई? अब का करबा, मार पीट के तो भले भगाए रहली, बाकी भगवान जब निक दिन देखा देना, चाहे बेटवा चाहे बिटिया, कुछु निक दिन देखाए, लिया अउता। देखत है हमार आँख काम ना करत है, एक ले चश्मा आज 25 दिन होइ गल है, टूट गल है। आ तोहरे जेबा में एक कौड़ी पैसा ना बा कि हमार चश्मा बनवाए देही। पता हमरा लौकत औकत ना निक से, धुआं नुकसान करत हमें। चल, ओकरे घरे वाले काव कहिहैं? अरे काव कहिहैं, काव जौन कहिहैं, कहिहैं, जाए के लिया आवा। ये मार पीट भगाए देहन बिटिया के। अब पतोह बा, अइबे करी, कहाँ जाई? जा, लिया आवा, जा ना। को तोहरे फिकिर ना होत। गांव समाज इतना हमका ताना मेहना मारे बा कि मुँहे करखा लगाए के घूमे के पड़ल बा। ये सोचत ही आइ जाए पतोहिया त हमहू सबके लड्डू बाटी, छेना बाटी, चट्टे मेहरारू बोलाई, गीत गौना रोका, छक्का उक्का आवे है, ये कनवा में के तनी हमहू खुशी में दे देही। सब देवेला हुआ देखा, जौन मठल्लू के दादी हईन, उनके घरे छक्का और कने में के निकाल के देनी, हसूली पर वहू दे देनी। हमरो इच्छा, हमरो पोती आवे, चरमनी नाचे, हमहू अपन सोने का कनफुल दे देही। दे देती तनकी। दे देती तनकी। बिहान अब्बे हमरे करेजा फिट दरबी। हाँ, हाँ, अंदर में ना। बनवावत, बनवावत बुढ़ाई आई है। साठवा। दे देई, दे देई, छक्का दे देई। छक्का दे, चलिए। चल, अच्छा, ठीक बा, तोहार बुलावत है। पेंसिलिया आवत है नौकरिया वाला, फिर सठवो मिलेला। अब का करबा, बुढ़ौती में बूढ़ा के ना पहिनई बा हमका। जा। चल, बुलावत है, हम छोटके के भेजत है। ढेर मत बतियावा, बोलाइला रोहिता के, तनकी वही के भेज दा। ए रोहिता! आव रे भइया, हमरा लौकत नाई तनको, माई बाप के तोके माया वाया नाई बा का रे? कहाँ टिकल हवे? का बाबू? अरे तनी डोलिया या अपने भौजैया के त। अरे तो भौजैया के अब कवन जरूरत पड़ गई? अरे तोरे भतीजी भइले रे, छोटी बुड़की मार खेलई है। अरे तो ऐसे न, हमें पठवा तो मार के वहीं कूट दे दम्बल भर। अरे हम पीछे से फोरस लगाए दे, जो, जो, जो। अरे फोरस का होत है? फोर्स होत है। अरे उहाई रे, ना कहे आवत तो। तोहार माई बात करे हईन। हम बतिया ले ले, जो, बतिया ले ले हई। सही में? हाँ, बतिया ले, बस जो लिए के चल। बड़ विदाई कराए के लिया गावा घरे। हाँ। अब एखे ना लड़की बाट, हमहू लोगन तनी जुआन मान होइ जाई। आ तनकी खाए पिए के दिक्कत होत, जनते रोज कइल माई रोटिया कैसे जर जले है, अखियाँ से लौकत ना आई बा। हाँ, चला, अच्छा, ठीक है, हाँ। जा। हमार हिम्मत ना गा तो, लेकिन फिर आ जाबे कि डंडवा से देखाई तोके। जो, जो लिया क्या? इहे तोर आदत हमें बहुत घिनौनी लागत। अब देखा त अपने लइका बच्चन के ना मनई डांटत मारत हो, सुनत नाहीं त। चुप मार के चला, वो लोटा के पानी रख ले, रोटी खाई ला, अगोरा पोती आवत होई। चल। हे भौजी। का देवर बबुआ? एक काम करे, तो पर्सो दे दे, तो लड़के के दे दे। ले। हला पर्सवा ले ले, हम थक गए। तू का लेबा, पैम्पर्स ना पहनाए, मुँह तू दे भले। चल अच्छा, आओ। अम्मा कहाँ गइन? देवर बबुआ ना लौकत है। बोलावत है। बोलावा। करे माई, भौजी आइ गई नहीं भी? अरे मोर भाई, अरे आ गइले का भैया? हाँ, अरे अनहरी लौकत है, हे इधर ही आ। अरे, अरे मोरी माई, काला। तू हो ना, पूतो फला, भगवान करे अगले महीना में एके बेटवा हो जा बिटिया के साथे साथे। अरे मोरी माई हो, नजर उतारी। हे बैगवा ले जो अंदर रख दे। ला, और ला पोतिया के दे हमके। अरे बाप रे बप्पा, हे भगवान निक दिन देखाया, भगवान जियाए खियाए रहा हमरे लाल के। अरे बाप रे बप्पा, चला दुलहिन चला, कहा सुना माफ कर दुलहिन, जवन हम तोहार कदर ना करे। नहीं अम्मा, कौनो बात ना, चला। इतना निक के पोती दे देलू, भगवान लक्ष्मी घर में आ जाए। हाँ, जबै जागा तबै सबेरा। अरे हमार लाल। जना आँखी पट्टा तहार खुला। इज्जत बढ़ गई हमरे बिटिया क होते हमार ससुरे में। का रे, तै कैसन भागा चला आवत है पछवा पछवा? लेड़िया है। का करी तब? लेड़िया ले। का जो बाजारे से लड्डू उड्डू ले ले आओ, चट्टे मनई यहीं बोलावे जाती गीत गाना गावे बदे ना। ठीक हो। हाँ, जो गूगल पे करवाई दे, जो दुकाने पे। गूगल पे ना है, गूगल पे। अरे वो हाय बहिनी, जब बुढ़ौती का आवाज बा, मने हर ओर बजबे करेला, पढ़े लिखे ना है। वो मोबाइलिया में जौन पैसवा मराला। हाँ, हाँ, जानत है। चला बहिनी, चला, आवा। लगाए हो स्मार्ट वॉच और बोलत हो गूगल, अरे बहिनी, गोबरा पाथत रहे ना, वही गिरा रहा, ऐसे लगाई ले, तब से बड़ी नीक लागत बा लगाई तो जिंदगी भर के चट्टिन हो, हमार चोराए चोराए पहनत रहू तो ई तो जना कहाँ गिरा पाए हो, चला। चोराए ना नहीं अम्मा, हाँ ठीक बा, दा बच्ची के ले ली, तू जा कहे आवा तब तक। हमार राजा बेटा, ला तनकी गीत उत वालिन के बोलाए दे, आ तनकी हमरे पोते के ख्याल करू। हाँ, टाइम से को तनकी समय समय से पिया देबा अब करू। आई के बाटी, तू दादी हौ, तू करबू कि हम? हम खाना पीना बनाए, तू कर। बेगिया तो रख देते हैं। बेगिया में बहुत पैसा है। ये दे रख दे। नहीं, तू जा बोलाए आवा, हम कुल रख ओख देत है, ठीक बा, ठीक बा, जा, जा तू रख दे, हम बोला ले चार मनई के गीत गाना गावे बदे। छक्का उक्का आई है ना, तोहार यही झुमका उतरवाई। का का लिहा? नहीं अम्मा, जा बोलाए आवा तनी जल्दी से, नाच गाना हो जाए। ठीक बा, जात है। ए पिंकी के मम्मी। का हो? कहा तरली बहिनी ना, हमरे पतोहिया आइल बा। आ जनते बाटू हमरे पोती भइल बा। पोतिया चली आओ बहिनी। कहाँ पोता भा बाटे इतना उछाड़त हऊ जवन? अरे बहिनी, चाहे पोती चाहे पोता, आखिर हमरे घर भइल बा, हमरो धरतिया जुड़ाइल, हमरो आत्मा के शांति मिलल कि पतोहिया के हमरे कोख तो खुलल। कहत बहिनी, तनी गीत गावे आ जाओ, तनकी हमरो गनवा, दुअरवा गाना बजाना कह दे तू, तनकी ठुमका उमका बिटिया लगा। भाई के गाना गवावत रानी। अरे बहिनी, हमके उहे खुशी बा, पहिले पहिले लक्ष्मी के दर्शन भल बा, भगवान करे हमेशा लक्ष्मी लक्ष्मी बरसत रहे, गणेशो भगवान आई जइहें, जानू? तनी चला, जल्दी चला, ठीक बा, आवा, चला। हाँ बहिनी, तनी जल्दी करू। देखा तू चल, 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 ठेहुनी दुखाए लगल। कहत कहत अब तोहू के कहे के रहली, आवा जल्दी। चली आओ तनी। चलो, ठीक बा, लड्डू बांटे बहिनी, खाई लू दू ठे। बोलाए लिन फलाने बाबू, न चटाई बिछाए है, न कुछ बिछाए है, उनकर कुछ पता ही ना है। अरे बहिनी, आ गए हो का? हाँ, आ गए। अरे बहिनी, ये चटैया खोजत रहली है। कुल हमरे घरवा के लड़कवन छता पे फैलाए रहना है, बिछाए रहना है। तो जानत रहो, जब सबके बोलावे गए रहे, तो जौन है, बिछावे चाहत रहा ना। जानते बाड़ू, अक्सर हुआ बाड़ी, का का करी बहिनी, बिछाओ, बिछाओ, बिछाओ। अरे, तोरे बुढ़ऊ कहाँ गए? अरे, बुढ़ऊ हमारे वहाँ ठेहुनी लेके ठेकरत हुई के हरो, बैठा। हे बहिनी, अरे आओ तू, हे बहिनी, तोहे नाचे के मारे बोला है रानी मोरी, तू तो हरे मोबाइलिए लेके टिपत रहेलू हमेशा, पता नहीं कितना एकरे फोन आवला। फोन तो जानता हूँ रिश्तेदारी में अरे बहिनी, आवा, आवा। आओ, ठीक बाटू? हाँ, ठीक हाँ, तोके जोहत रहली है। चला बैठा जा। बस जोहत रहू है। बैठा बहिनी, बैठा, बैठा। बैठा। बैठा बहिनी, बैठा। बैठा। अरे मोरी माई। अरे मोरी माई रे। आहा। तनी ना गावे आवत तू लोग के, त हम गावत ही, तू लोग पुराई देबू ना। हाँ, हाँ। हाँ, त सुना। गोकुला में लगली बजरिया, बजरिया पिया जाया नु हो, पिया हमरे खातिन लइहा चुनरिया, ननद ला लुगरिया नु हो। पिया हमरे खातिन लइहा चुनरिया, ननद ला लुगरिया न हो। धन बाड़ू गोरी हमर बहिनी के, गोरे बा बदनिया न हो। हा चुनरिया ननद ला लुगरिया न हो। बहुत बोलत हऊ तू हमरे बहिनी के। आ त का करी, ननद ही त नहीं गई, गरिया। हाँ? नहीं कही देवी तो का होई गल? का धना बहिनी के गोरी बा बदनिया, चुनरिया भल सोहेला हो। पिया गोकुला में लगल बजरिया, बजरिया रजऊ जाया न हो। पिया हमरे खातिन लइहा बेटउआ, ननद ला बिटिउआ न हो। धना बहिनी के सुनी बा गोदिया। ललनवा तोहरे बहिन के ना सोई, हमरे गोदी में सोई जाना। हाँ। ए गोदी अरे के बहिनी। मारा भाई दुई लाठी। अरे रानी बलाए हुए गाना गावे खातिर। अब का करे, हमार मन से धुआया गल तन कि तू लोग ना गावत रहू। कौने पतो हो रे? जुगा जुगा जिया तू ललनावा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल भइला फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ए बहिनी। का हो? अब एक काम कर तू, तई पतोहिया के बोलाई दे तू। हाँ बहिनी। पोतिया के ले आउ तू, तई देख ले, और तनी नाच दे तू एक आध कड़ी। अरे ए बहिनी। हाँ। हमरे बुढ़ऊ बड़ी मजा लेत है ना, नाची दे तू। अरे नाच है, कहा जा बुढ़ऊ के। नचबू तू? नाही, नाही, नाचब न त का करब, तू नचबा न करब त अरे बुढ़ऊ के नचाई दे भाई, बुढ़ऊ के पोती भा बाटे। ठीक है बहिनी, लेके आवत ही अपन पोतिया। तनी नजरी आउ जमात भाई। अरे मोरी माई हो माई। जे लइका जल्दी। चुप रहता, तोहके कुल कहे के बुढ़ऊ। का रे? का रे नहीं, बड़ी बार भौजाई तनी नाच देता, जौन पोती भा बाटै है। अरे करिया हमार गवाही ना दे, नाच अरे ना जानत था पोती भाई बा, तनी कूद के खूब बढ़िया ठुमका लगाई के नाच देई। तोहो लोगन कौने दिन रात काम आइबू? अरे तनी उठा, तब देवर बाबू तनी उठ जाता। एक ही पतोहिया ने चाहे। अरे पतोहिया। चल पतोहिया लड़कवा के निक्का ढाक दे, कुलाल ही नजरिया फजरिया दिए, निक्का ढाक के लेके चल। बैठ, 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 बीच में बैठ। हाँ, कहाँ केहू के लड़किया भा बाटे, एक है नोखे के बिटिया भाई बा नजरिया आई। अरे हे बहिनी, हम कुछ कहत नहीं, का कुल कहनावत हौ? का हो सट के पतोहिया में बैठे के मन करेला? बैठ, बैठ। हाँ, हमके सट के रही तो बार भगवान जाने। चल। अच्छा, तनी नाच दे तू तनी। अरे बहिनी, हमके केतना चाही के बा बहिनी, हमरे पोती भइल बा, हम नचबै करब। हाँ। अरे, भुअर भुअर बार रे होरी लवा के, भुअर भुअर बार रे होरी लवा के, होरी ला के मम्मी महलों की रानी, होरी ला के मम्मी महलों की रानी, होरी ला के पापा रंगबाज रे होरी लवा के, भुअर भुअर बार रे होरी लवा के। तनी उठता, गोदिया लेके हिलाउता। तनी हाँ। आ भुअर भुअर बार रे बुढ़वा के, भुअर भुअर बाल रे होरी लवा के। होरिला के बाबा, महलों के राजा। ए दुलहिन। हाँ। होरिला के दादा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। महलों का राजा, हाय बुढ़िया रंगबाज रे होरी लवा के, भुअर भुअर बाल रे होरी लवा के। बचिया जिन घूरी दिहा। अरे मार हुर्रा न हो ऐसे। हाँ। कहा थे कि तनकी चमका लेवा तो ना समझ में आवे। एक दिन तनी हम ए बहिनी तनकी तू कह दे, तू कह दे। नजरिया देना चाहिए। हाँ, देखो बहिनी। नाच, नाच, नाच। हाँ, हाँ, चला। अरे बुढ़ऊ। अरे तुहू नचबू। अच्छा। हाँ, देखा, देखा, या। हे दीदी, तू नाचा हो, तू काहे खड़ी हो? और पतिया खड़ी बाटे। अरे बिटिया के दबाई के ना। अपने माई परी हो। ई तो तोहरा एकदम परछाई गई बाटे। अरे तो घरे में दादा दादी बाटे तो के के पड़े पोती पोता। मुँह नहीं पड़ी बा, देखत हो या। नाच, नाच, नाच। कौन गनवा गाई हो, तनी तोहू सिखावा। गाओ, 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 नाच। जुग जिया तू ललनावा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल भइला फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ओके, मिठाई जिन दी। अखिया त हउए जैसे माई के ओठावा बुढ़ऊ के हो। हम ए बहिनी, तनी लड्डू बादाम और हाँ बहिनी, हमर पोतिया के दे दे। ए दुल्हनिया, ले बच्ची लेके जो घरे में, हम लड्डू चला बहिनी तोरे हाँ दीदी, गुस्सा चली गइन का? ओके, लड्डू जिन दी। ओके, लड्डू जिन दी। अरे नहीं। हम खूब 1 किलो लड्डू दी है। हाँ, ओकर साथ के दे दी। तू चाची टेंशन मत ला, तोहे 2 किलो लड्डू छेना साथे जाई। हाँ, 2 किलो दे दू बहिनी। बहिनी जा तू, बहिनी हमरे दुकान, हमरे ननका ना लेके आयल बा। ठीक बा। हाँ, जा। ओके, दी जिन। तू तो चुप रही, तो थूर देबे, काहे ना देबो? नाहीं, सबके दे दा। कब से नाचे आई से न गाए से, उ चली गई। अरे चली गइल, चली गइल, ओकरे नाई सहूर रहा, तेकर मतलब ओके खियावे न पियावे। खाली खाए के सहूर रहो करे। अब चुप रहा बुढ़ऊ, ने मोड़ा मस्ती खराब हो जाए। जाए के, ते जाए बिना सीधी। बुढ़ऊ। आ दुलही रहे बीमार, ई बुढ़वा सटल रहे।